ये कुछ नई कहानी बताएंगे। हाँ, बताइए बाबा, क्या कहानी है? नमस्कार, पाए लागी, खुश रहो, आनंद हो बच्चा, कल्याण हो, सबका मन करते हैं कि सब आनंद से रहो, सब खाओ पियो, मस्त रहो। लगेगा तो लाइक करना, सब्सक्राइब करना, आप लोग बाढ़ो पानी नहीं खूब। तो ऐसा है कि हमारे समधी जी कहे कि भैया चले आओ, आँख खुलवाना है। तो भैया हम गए, यहाँ से अपना मोटरसाइकिल लेकर के गए और उनसे कहे कि चलो भाई, तो वो आके बस्ती पहुँचे। तो और समधी का आँख खोलाओ रे। अरे, आँख खुलाना था। अरे, तो समधी का यार, 120 साल के लड़का संगरी सवाल होते राती के, तो आँख वैसे खुल नहीं मत दे सामने के, ऐसन थोड़ी है। अरे भैया, अखिया दिखता नहीं था ना। अच्छा, अच्छा। तो लड़कवा सवाल थोड़ी हो जाए, तो वो तो डॉक्टर ने मना कर दिया, बच्चे के साथ मत खेलना। अच्छा। हाँ, पहले ही मना कर दिया है। आँख खुलवा के बच्चों के साथ मत खेलना, नहीं तो कहीं घोड़ी बन के वो पीठ पे खा लो, आँख खराब हो जाएगा। अच्छा। हाँ, बच्चे के साथ मत खेलना, वो पहले ही मना कर दिया है। बड़ा परहेज है। बड़ा परहेज है। सर पे नहाना नहीं, तेल नहीं रखना, काजल नहीं लगाना। हाँ, ये सब मना कर दिया पहले ही। आँख में कोई चीज डालना नहीं, मुंह धोना नहीं, सर पे तेल नहीं लगाना। तो ऐसा है कि भैया गए तो पर्चा तो बन गया। अब वो कहने लगे कि अखिए नहीं खुलाएंगे। तो हम कहा, "बा मरते स्वामी, ये का करे का हो? तो इतना हर जाके क्या हम बुलाई लो, और अखिए नहीं खुलेगा।" बिना पैसा का आँख खोलावे चला गए? तो हम कहा, "का करे, तू चला आओ हॉस्पिटल में?" कहे, "नहीं तो 2000 बाटे और ये 7000 लागी।" तो हम कहा, "7000 में 1500 वाला खुलाओ।" ए, मर्दे, कितना जने के 2 रुपए में आँख खुल जात है। हाँ है। मर्दे स्वामी, 2 रुपए में कैसे खुल जात हो? अरे, कैसे खुलत है? कैसे? चूतिया बनाई दे। है तरीके, नहीं, ओरिजिनल काम कराना, चूतिया नहीं बनाओगा। तो अब भैया गए, कहेंगे, "चलो डॉक्टर के लगे।" लेके गए डॉक्टर के लगे, तो कहें, "क्या प्रॉब्लम है डॉक्टर?" हम कहें, "डॉक्टर साहब, ऐसा है कि 1500 वाला खोल दो।" तो कहें, "1500 वाला नहीं।" वो हम अलग-अलग रेट है। हर ये रेट है, 1500, 2000, 2500, 3000, 5100, 7500 और 10500 और 16500, 18000, 19000, 25000, 50000। तो ये 1500 में कितना दूर दिखाई पड़ी? दिल्ली तक। और जौन 10,000 बा, एकर कहाँ तक दिखाई पड़ी? ई है सामने देख पड़त है। और जौन 50,000 बा? वो गांव भर देख, गांव तक देख लियो, अपने ये गांव से वहाँ गांव तक। अच्छा। हाँ। मने कई रेट है, कई क्वालिटी कई क्वालिटी है। तो वो यका जो है 1500 वाला, दूरबीन से डारत है। अच्छा। हैं? अब कहा था भैया कि दूरबीन ये डारित है। लेकिन भाई, ये 5100 वाला वही संगरिया खोलाइन, 7000 वाला खोलाइन, 10500 वाला खोलाइन, आयुष्मान वाला खोलाइन, दूसरी जगह ना खोली। वही थिएटर में वही डॉक्टर ले गए है। खाली रुपया ले लिया। खाली रुपया ले लिया था। हम कहन है कि भैया खोलाओ को, वो 3000 वाला खोलाई लो, सबसे बढ़िया है ना। तो भैया वो कहन डॉक्टर से कि 3000 वाला खोल दो। तब ये बैठे तो कहें, "बाबू, हमरे पैसा नहीं है डॉक्टर सामने।" हम कहन कि ना, भाई नहीं के रोवा करतो हरदम, जब देखो जब 25 साल कमाए का क्यों, 10-5 हजार रुपया अपने लगे नहीं रखते हो, तीन-तीन ठो लड़के कमाते, अब ये लागे भूल के भैया। नहीं? तो कहें, "भैया, अब हमार कोनो लड़के सुनते ना, हमका मर्दे कई रुपया दे रहे हो?" कहें, "बाबू, 2000 से थोड़े कम है भाई।" तो हमका, "डॉक्टर साहब, 500 रुपया कम कर दो। ना, 2500 रुपया लियो, 1000 हम दिया थे। चलो, आँख खोलो इनके।" अच्छा। हाँ, जबरदस्ती करवा। तो तब खुश भए बड़ा। ये तो समधी पैसवा दिया था। यार, एक बहुत कंजूस है। अच्छा। अरे, अब का बताई? अपने दवाई करावे लिए पैसा नहीं खर्च करता। हाँ, तो भैया चलो खुलवाई दी। तब डॉक्टर बा कहे, "पैसा जमा करो।" तो हम कहे, "पैसा सुबेरे जमा करब, पहले खोलो।" तो कहने, "आधा जमा कर दो।" तो आधा का 1500 मोबाइल से मार दिया। मार दिया। अब ये खुश भए, एकदम मगन भए कि अब तो खुल जाए। अब भैया तो ये डॉक्टर ही नहीं, खुद जाए बिना डॉक्टर के पैसा जमा करा ली। बिना डॉक्टर के पैसा जमा करा ली। अब का करें, तो कहें कि अब एम्बुलेंस आवत है। तो हम कहें, "गड़िया कहाँ खड़ी करी?" कहें, "इस मनवा खड़ी कर दो, 2 घंटा में खुलाई दो।" हम कहें, "तो पाँच-छह जने बाटे, 2 घंटा में खुल जाए।" और कहीं पहुँचो, बस जुड़ते चीर दिया था। पर तू कहो, 2 दिन से ई बात हो। मने पढ़ा लिखा डॉक्टर है। अरे, पढ़ा लिखा रहे भाई, तो कहीं चलो अयोध्या, वो देखो, तो अयोध्या ले गए बाबू। बैठा ना वो। खाना पानी खराब दोनों जून। ले गए चार मिला घुसेरिन भैया। कहीं की बस्ती वाले आ गए, बस्ती वाले आ गए भैया। हम तो जाने मानो कोनो बड़ा अच्छा, अच्छा। हाँ, बस्ती वाले आए गए, बस्ती वाले नाव सुन के। नाव सुन के ना। तब फाइल लेके लागे दौड़े। तो हम कहे, मानो पैसवा ई लागत नाहीं, मानो 3000 दिए, यही काम होइ जाई। लंबा काम होइ जाई। ना? अब भैया लाइव के फाइल दौड़े लगे, कहीं चलो अंदर। अंदर ले लीन भैया। अब हमरे समधी के खुरचत, खुरचत, खुरचत ना, आधा घंटा लगाई बाबू। का खुरची? तो कहीं नहीं के खूना होइ गया रहा, माड़ा होइ गया रहा। हैं? वो का कुल काटे ना, ओकरे बाद तब मशीन का किया ना। हाँ, मने खर्चा बढ़ाव चालू किए। हाँ, नहीं ना, तो हम कहे रहे हैं कि दवाई और खोलाई, वही 3000 में। अच्छा। और 500 चला गया है। तो डॉक्टर कहीं, "चलो ठीक बात है।" अब भैया खुल गए आँख। आँख खुल गए। अब बैठे, आए संझा जूनी है, बस्ती पहुँचे, फिर ले आए। और वही भैया वह गन्हात रहे वह, ना? कौन चीज? वही बेडा बिस्तरवा। वही सुताए दी। बड़ा कटियल भैया भुआ तो खिचड़ी को बात किया, घर तो खाओ, चाहे अब जैसे गरिया बातें का करे। तो सब मिल गए ना। पेट खवावा, चाहे बढ़िया दूध नहीं रहा, तो खवावा, की लगाई दी। अब लेके आए रात भर डॉक्टर। भैया, के खाए, और नींद एकदम सोए। सुबेरे अपन उठ के आए, तो कहन कि डॉक्टर से कि एक बात बताओ, 8 बज गए डॉक्टर साहब, ये मरीजन के चाय पानी नहीं देतो, कहीं ना मिलत है। तो हम कहें, "कहाँ मिला?" कहीं को बनावे वाला नहीं बा। तो हम कहे, "ये अस्पताल में कबो जिंदगी में नहीं आयो।" 9 बज के देखा, देखा डॉक्टरो नहीं आए, कोनो स्टाफो नहीं आए, ये एक ठो लड़की आए भैया। तो अब वो लड़की अकेले का करी ना, वो खाली चेक करे वाली रही जो लड़किया रहा। अच्छा, अच्छा। तो भैया हम कहन कि बच्चा हो, ये चेक कर दो, पट्टिया खुलवाए दो। तो वही में मिला सोवा रहा, 9 बजे भाई, वही 3 बजे पट्टिया खोले वाला रहा। अब 9 बजे उस वक्त उठा, तो गए नहाई धोई, हागी मूती, चाय पानी पी के फिट भाई। अब हम तीन दाई कहे भाई कि चाय पानी मरीजन के नाहीं देबो, मरीजन के चाय पानी कुछ नाहीं दीन भैया, कहीं ना आवत है चाय पानी। तो हम कहा, "है कहाँ चाहिए अपन यहाँ आवत है तो?" कहीं नहीं आवत भाई। भाई आवत आवत बहुत 10:30 बजे वहाँ से रेफर कर दी, मने और डिस्चार्ज कर दी। पट्टी खुलवाएन और दुई शीशी दवाई दी। वही में दुई ठो मने ड्राप दे दी। और ड्राप दे दी, हम कहन लगे चलो यही आठ दाई डारो। हाँ? अरे पूछे रहो डॉक्टर से क्या ना, डॉक्टर हम लिख दी आठ दाई। ना, दिन भर में आठ दाई डारो। आठ दाई डारे। रतिया के ना डारे का? ओहो, रतिया दिनाम कुल मा डारे खाए। अच्छा, अच्छा। तो रतिया में डारी, दिन में डारी, और तुम दिन चार दाई डारे। तो एक ठो चार दाई डारे, एक ठो आठ दाई डारे। अब हम जेब में धरे रहो तब डार पैबो। और का? नहीं तो जहाँ जाओ तहाँ लिए रहो। हाँ, तो और कहीं घामे जाओ ना, ना मूड़े पे नहायो, ना घामे निकरो, ये एकदम से मेघा हो जाई है। फिर मेघा हो जाए घर में रही है तो। अरे ना, ये भैंस थोड़ी हो लाल हुई है। हैं? अरे छाहे रही है तो गोरहर हुई है। अरे गोरहर हुई है ना। अच्छा। पियर थोड़ी हुई। तो नहाई है, नहीं तब का हुई? तो अरे नहाई है, कहा नहीं, मुड़वा छोड़ के बाकी नहाते ना। हाँ, सही है, सही है। तब वो कही से कन्हवा पर से नहाए लिहो, हथो गोड़वा धोए लिहो, गरम पानी से अँखिया धोए लिहो। गरम पानी से? हाँ, मने गरम पानी से हल्का कपड़ा से ऐसे, ऐसे मने पोंछ लिहो, जोन किचड़वा बाहर है। अच्छा, अच्छा। ना? चिकन करके साफ करके बढ़िया से खायो, खूब खायो कही छे। हाँ। खाए में कोताही खाए में कोताही ना कहो। तब भैया लाए खलाई, तब पट्टी खोला तो हमसे पूछे नहीं कि देख परा कहीं, अरे तीनों तिल्लो। हाँ। इतना बढ़िया डॉक्टर। हाँ, अरे कहीं जर्रा जर्रा के तो कहाँ देख पर खाई। हम कहें तब 3000 वाला ठीक बा। हाँ? कहन दिल्ली सस्ता काम बढ़िया काम। सस्ता काम बढ़िया काम। बस भैया ओकर टकाटक जब खुल गई, ही कहीं नहीं तो जवार दे, कहीं हमरे यहाँ गाँव ना देख पड़त रहा। कहीं ना पियर पल्ला कुल एकदम हरियर है, हरियर। जहाँ तक हथवा जाए पूरा देखात है। पूरा कहन वह दिल्ली तक देख पड़े, वो मुड़िया उठाइन कहीं बभनान को टावर देख पड़त बा। हम कहन, "हाँ, दादा, ई बस्ती से बभनान के टावर देख पड़त बा, तब तो अयोध्या के मंदिर देख पड़त होई।" ना? हाँ, काहे नहीं देखात होई? हाँ, भाई, भाई, कहीं दिल्ली तक देख पड़ेला। तो हम कहन, "हाँ, हनुमानगढ़ी देख पड़त बा।" हम कहन, "तब तो तोहार खुल गए। खुल गए तोहार।" तब तो वहीं खोलावे लायक बा। वहीं खोलावे ही लायक बाटे। आई हॉस्पिटल, ना, वहीं खोलावे, डॉक्टरवा बढ़िया रहा। हाँ, हाँ। माई भक्त से खोल दीस। भैया मगन भैया, और कुल पैसा हम दे दिहन। अब जब घरे गए ना, हैं? तो 1500 हमें दिए रहे, 1500 मार दिए रहन। 2500 का दिए रहा, 500 ले गए वापस दे दिहन ही। तो कहीं, "अरे भैया, कुल पैसा और दे ही बाय।" हम कहा, "नहीं रहा, तो हम मंगा लिए रहन पैसा।" कहीं, "कहाँ से?" हम कहें, "दिल्ली से, तोहरे लड़कवे से मंगा लिए रहन पैसा।" अरे। तब मारेन। नहीं, ठीक है। हाँ। अच्छा, ठीक है। हाँ, तो भैया, नमस्कार, जय राम, पाए लागी, खुश रहो, आनंद रहो, खाओ पियो, मस्त रहो, आशीर्वाद हमार इहे बाटे। अच्छा लागी तो लाइक करो, सब्सक्राइब करो। चलो, 5-7 मिनट तो हुई। बच्चे पैसा मंगा लिया रे। सेपवा नहीं होत है। सीएम होत तो बढ़त, कोई खत्म कोई नहीं है। घाम हो गया। गन्नौ खलिया डाल दिए हैं परसों नरसों, हैं? और धान डाल दिए, तब तक चल गए। धान तक ले जाबो तो कहूँ 3 महीना, 2 महीना, 4 महीना में फास्ट कर जाबो। 10 घंटा आगे लेके चलो तब। ना कहूँ 50 घंटा तो बाढ़े, 50 घंटा बाढ़े बहुत नहीं लगी। चलो, तो खैर, ठीक है, एक बार। तो अमनवा आ जाए तो पता नहीं, काट देंगे।